बा हो? खड़ा बा। का बा? जानते हैं? श्यामू कुमार का चैनल मोनेटाइज होइ गा। अरे यार, कैसे उनके मोनेटाइज होइ गा, हम तो जान ही नहीं पाए। जल्दी फोन में सर्च करा। अरे यार, देख। हाँ यार, कब भवा? आज। अरे यार, हम तो यार जान ही नहीं पावा। एक काम करा ना। हाँ। होशियार चंद के लगे चला पहले मथुरा। चलो जल्दी। ये बड़े बहुत मेहनत करे हैं। चला। ठीक है, चला। बस ससुरन नोच ले हैं यहाँ। अरे भैया होशियार चंद। हाँ। राधे राधे। राधे राधे राधे। राधे राधे भैया। राधे राधे। श्यामू कुमार के चैनल मोनेटाइज होइ गया, जाना था कि नहीं? सही में? अब का? अरे कब भवा है? अरे यार भाई, हमका बताएन कि आजे भवा। देखिया सही सही भा है? हाँ, चेक करे तुरंत यार भैया। तो उनका बताए कि नहीं? केका? रमेश का। अरे यार, हम तो जानते तू बताए बे, चला तुरंत। तो हमका कहाँ पता ही रही जौन बताऊ बे। अरे चला तुरंत। बतावा जल्दी ना। कसो अनुज। हाँ। अरे यार, तू तो एक तो ऐसे तबियत खराब रहा, तनी धरवा रे भैया इटवा यार, अकेले परेशान रहत है यार। रामेश्वर भैया, राधे राधे। भैया, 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 राधे राधे, जय श्री राम भैया, जय श्री राम। का बा भैया? भैया, वो श्यामू कुमार के चैनल मोनेटाइज हो गया, आपको पता है भैया? जौन समूह की चली थे, सबको लाइविया में इकट्ठा होई थे वाला? हाँ भैया, हाँ, हाँ, भाई, भाई, भाई। कब हो? अरे, ये आजे भवा खबर बताएन हमका, फिर उनके लगे गए, देखा था होशियार चंद भैया, हम गए बताई, हम कहे फिर आपको लगे काहे सूचना पहुंची है कि नहीं, जाना था कि नहीं? अरे यार भैया, हमरे लगे टाइम ही नहीं रहता है। अब जब 2-4 मिनट को मिल जात है शाम की, बहुत बेशकीमती समय निकाल के पहुंची थे भैया। अब अगर ऐसा कुछ हो गया तो बहुत अच्छा हो गया भैया। का भैया, अंगद का पता है? अंगद का तो हमका तो नहीं पता है कि उनका पता है कि नहीं, ये बरे कि उनके तो हमरे पास ना नंबर है, ना कुछ नहीं है। अरे यार, काल अब हमरे लगे फोन आए रहनी, उनका सब पता है हमका, जो रुका हम चला फोन लगावत है उनका, और चला अब चली पहले अंगद के लगे। देव की जय। अरे, तोका पता है कि नहीं, श्यामू कुमार चैनल मोनेटाइज हो गया। अरे यार भैया, हम काम करते हैं यार, अबे मोबाइलिया हम खोले के टाइम ही नहीं पावत ही। अरे, अरे अंगद भैया। देव की जय हो, भैया। जय हो। आपकी मेहनत रंग लाई। हमका नहीं पता रहा ने। आप इतना रात दिन मेहनत करे रहा कि आपसे ज्यादा कोई मेहनत नहीं करे बा। हमरे मैया के चैनल मोनेटाइज होइ गया। अंगद देव जी, जान ला, आपसे ज्यादा तो केहू मेहनत नहीं करे बा, हम सब नहीं कर पाए, लेकिन आप जितनी मेहनत करे, ई समझ ला कि आपे के देन या जौन कि आज उनके इतना जल्दी चैनल मोनेटाइज हुई हो। सही कहा तहा राम मिलन भैया, बेचारे रात दिन एक कइ देहन। हाँ। नाही, हमार कुछ नहीं हो, सब उन्हीं प्रभु जी के कृपा, राधा रानी के आशीर्वाद है, उन्हीं की वजह से सब कुछ भवा ही। भैया, 3200 है, 200 रहा दे, 3000 लइया भैया, 200 मान लिया, खर्चा बर्चा बचा रहा दे। भैया, इतने में तो जान लिया कि पूरा अपन जौन गाँव है, पूरे गाँव खोजी। जितना हो सके, केउ बाकी न रहे भैया, बहुत खुशी है।